कहो दीदी, ये सब, यह छोटका के फोन आवत है। शहर वाली के? हाँ। बतियाई ले ना दे, बतियाई। हला, तू ही बतियाई ले, तू देखे का कहत सुनत है। हेलो। हाँ दीदी। हाँ, का बात बा छोटका? दीदी, पैर छुअत ही। बढ़ी रह, मजे में रह, खूब अपन राज कर। और का हाल बा? हाल बा ठीक है बा, सब ठीक ठाक हैं, लड़का बच्चा सब ठीक ठाक हैं। अच्छा, का होता है? का होता है, खाए पी के सब लेटा है ना समय। ई त मझिलका कटियवा हो, और फिर कह दे हैं। बतिया। हेलो, छोटका, छोटका। हाँ दीदी। काट गवा तार फोन में, काट दू का जान के? नहीं काट गवा। अच्छा, और आपन बतावा। ठीक बा है। ठीक बा। हाँ, और कहत रहे आज हम अउबे, गाँव आवे के मन रहा आज। चला, गाँव आवे के मन रहा तब आवा, गाँव आवे के बा है तब आवा जानू। हाँ, आवा। ट्रेन बा है, आज बैठब तो काल आ जाबे। अच्छा, तुरंत बा है टिकट? हाँ। आवा जा, आवा घर दुआर गाँव में आवा, घूम टहल ले, लगन सगन या समय चलता ही बा, अपन हाट बरात कई ले, देख ले सबके। हाँ, हाट। ठीक है भाई, कहाँ चली घूम आई जा। तब भेंट मुलाकात सबसे होइ जाई, अपन देख ताक ले। हमहू सबसे भेंट मुलाकात हो जाई। कहाँ तू रहबे करत हो, चली जात हो। हाँ, अभी आओ तो रहब ना। चला ठीक बा, अच्छा। हाँ, तो रख दी। हाँ, रख दे, ट्रेन बा है, तब अपन तैयारी करे। चलो ठीक बा, रख देते हैं दीदी। हाँ, रख दे। मझिलका हो। का दीदी? अरे का कही ना छोटका? छोटका कही ना कि हम आवत है, आजे के टिकट बा है, तब तक काली भरे में आ जाई है। तब का होई? का होई का तब अही तक? जवन बा कुछ करे के ना धरे के, इतना मेहनत से हमसे करत है, धरत है, अही बैठ के खाई ही। हमसे बेचू बिकिन ना पाऊ कौनो चीज, उनकर पता नहीं यही रही, फिर जइही, का करही, का ना करही। अब तब उनके मर्जी के बात बा है, रही कि जइही, का करही जानू, कहत रहे ना, तब त अइही त कुल जान जइही हमार सबका खेती बारी में कुल होता। इतना अधिया दे के गई हैं ने। हाँ? हाँ, तब होत है। चला एक काम करबै, अइही ना, कह देहू कि तोहरे खेतन, तार खेत उसर पापर बा है, कुछ होबै नहीं करतै। चला इहे जुआड़े ले, हाँ, हाँ, चल, कुछ अब नहीं। ऐसन करा जानू, मझिलका, चला जौन सरसैया नाही ना, हाँ। ओके ले चला ना, भूसा में कई के तोप ताप के चोरा दिया जे, हटा दिया जे, हे रही त हइये ना। अब नहीं यही तो जवन बा है, जान जाई। जान जाई तो कहीं दे हमके। हाँ, मांगे और लगी। तब चला कुल चीज चोराई दे जत जाई, जवन जवन कुछ हो खाए पिए वाला। कहत रहे ना, चला ओके चोराई दे, जल्दी चोराई दे जाई। चला, अब आई ही जवन भाई गाड़ी है, ये बस आई जाई ही वो। और का बोलत है कि जवन घरवा में थोड़का मटरिया नहीं ना, हाँ। मटर बा है, भवा बा है, अरे एक बोरियल बा है। वो कतौ, कतौ टाँड़े उड़े फेंक दे, चोराई दे, टाँड़े पे चढ़ी है ये ने। टाँड़े पे फेंक के टाटे से तोप दे। तब। टाट ओट सहर खन हेरही त हइये, टाट ओट उघरबन करही। नहीं। और सिरका जौन तेल पेराई है, हाँ। 20 किलो ला, हाँ। ओके तेल और सिरका एक डब्बा बा। बड़ी लालची है नहीं ना, सिरका वो मांगे लगी। सिरका बहुत तेज खात हाँ, है। और एके लज पड़ोसी किया कहता बगले के लज धरे। चला आवा चली, सरसों पहले तुरंत चुराई। चला, जानू, ठीक है। चला, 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 पहले सरसों पहले चला चुराई। सरसों चुराई दे। तो पहले सरसों धरा जाई तो बताई। ए बहिनी, सरसैया त अकेले न जाए, मझिलकी बोलाई का? मझिलका हऊ? का दीदी? ए मझिलका। का? अरे धर तू सरसैया चुराई देई त दन से। हाँ, चला। ए, चला भुसवा में धई के गाड़ के तोप दिहा जाए। तब नहीं त ई हमसे सुनते न त हम अकेले तोप दिहे। चलो। धरा, उठत नहीं न। धरा दन से। चलो। रह जा। चुराई दे, धरा, और नहीं आए छोटकी ने, यही हिस्सा बंटवाए। उठत नहीं न हो, मझिलका उठत नहीं न। चलो, ले चली। कैसे ले चली? रह जा, रह जा। त बड़ा वजन बा एक बोरिया सरसों। उठत ना। चला, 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 चला। चुरावा हाली चला, चला जल्दी से। हे, टारा, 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 ई टारा। चुराई दे, तोपा, तोपा। वैसे तोप दे। तोपा जल्दी से, देखे ना पावे। फिगरा उरा कुल धरा। बढ़िया तोप दे। सब देखे ना पाए, ना जानो। ना, यहाँ तो ना करी देखे। आवा, आवा, चली हाली, हाली। यहाँ ना रही देखे। आवा, आवा। कहत रहे ना, हाँ। सरसों तो तोपाई गई, सरसों तोपाई गई, अउ कहत रहे कि सिरकवा एक डब्बा बा है। सिरका बा है और एक डब्बा तेल वहाँ पेराई गवा है। हाँ, भर के तेल बा है। ताव छोट मझिलका जौन कहत हऊ ना, नाहीं त जाना आए जान जाए छोटकी ना, ओकरे आँख हो जाए। हाँ। कि इतना एहने तेल सरसों एहन कुल मार धरे, दे ले जे पड़ोसी के यहाँ धइयो तू। जा ले आवा। लज ना, पड़ोसी के यहाँ जाते हम लेके आवे। जा लेके आवा। जाते हम लेके आवे, फट से। मझिलका, हाँ। आवत नाहीं न जानू, दुनो भरा बा, कहत रहे ना, लाई जा, और पड़ोसी पूछी है जाए कि कैसन दीदी तू लेके आई हऊ, तो कह दू कैसन बा कि हमरे घरे के साफ सफाई होता, और घर पोछात धोआता, हमार सिताई जाए, अपने घरवा में धई ले। बा, ठीक बा। भला आराम से लेके देखू, चपना लेना तो झलक जाए। अरे सिरकवा देखू, अब महके तबे तू जान जाए। जाई लेके धई जाई। तब ले जा पड़ोसी ओकरे घरे ले जाई। हाँ? ले जाई, धई जाई। हाँ, ओकरे घरवा ले पड़ोसी के वो धई। सबे डोला टहरत रहती ना होई तब। अरे जा देखा, केहू तो आज के घरवा में हो जरूर। लड़का उड़का के जाने हुए, वहने से के चली जा। देखा के बा, जे होए त मलकिन होने धई दो। चला पहुँचवाए दिहा, पहुँचवाए दिहा, लइ गई हैं उतना चोराए दिहा, सरसों चोराए दिहा, और मटरे, अरे टाँड़े पे मटरिया चली फेंक दे जाई, टाँड़े फेंक के तोप दे, टाटे ओटे से तोपवाए दे, हेरही त हइये ना, आई तब समझ में आए, चली हैं गाँव ना, गाँव चली हैं जवन। दीदी धई का गए हो, एक ठे नान्हे का लड़का रहो, नाही रहे। कतौ गए रही का? पता नहीं, लड़कवा पूछा जब बोलबे नहीं किया लड़कवा। हमका बउआ है यही धई देते, वहीं आउ के लई जाबे। अच्छा, लड़कवा सही जे हो ना? हाँ, लड़कवा चला ठीक करे हो, मटरिया कहत रहे ना, चला ठिंगाई के सिघिया लगाई के ना, टड़िया फेंक चोरा दिया जाए। चला ठीक बा। तब जने मटर, सरसों, तेल उल कुछ देखे ना आवे घर में तो देख। तो जाई हम चोराई जाई क्या तब से? हाँ? जाई हम चोराई जाई क्या? चला, ये अकेले उठे बोरिया। चला, दू जने अपन ठिंगाई के फेंके आई ना, धई चला, टाड़ी पे। चला। सिघी लगाई के। अरे छोटका, आ जाओ का? हाँ दीदी, आ गए। दीदी गोड़ धरत ही। गाड़ी ही रे मजे में रह। छोटकी दीदी गोड़ धरत ही। खुश रहे। बैठ, है बीच में बैठ। आई गयो ठीक ठाक? हाँ, आई गए। कैसन एक टिकट रहा का? हाँ। वो नाही आयन? नाही दीदी, वो नहीं आयन। अच्छा, तू अकेला चली जा, कोई और पाछे रहा का? नाही, हम जानत, कुल जान सुने, अपन चली आई अकेले। चली आओ तू। चला ठीक बा, चली आऊ है और बढ़िया बा है। तब अकेला तू आऊ, बताओ, हम कही कि वो संगे आई ही वो नहू। नाही, वो नहीं आयन, उनका काम ड्यूटी बा है ना। छुट्टी नहीं मिला रहा उनके। मझिलका। का दीदी? जा छोटका के लइया पानी वानी पियावा। जा लइका, अब ट्रेन से आइन, उतना दूरी आइन, जा। हे। चला ठीक बा, जाते देखा। हाँ। छोटका धर बेगो गोहर। और दीदी ठीक बा है तबीयत? हाँ हो, ठीक बा है और बढ़िया बा है। अपन बता, सब लड़का बच्चा मजे में हैं? हाँ, सब लड़का बच्चा ठीक है। ठीक है, नैहर सब ठीक बा है। तो फोन करे रहो तो बतावा न मझिलका काहे कि छोटका आवत हैं। तब वो दीदी ठीक ठाक बा ना घरे खा लो? हाँ, घरे खाल चल सब ठीक बा है। काम हम सब करी, बैठी हो आराम से। तब का करी, काम ला छोटका पानी पी ले। कहो दीदी, पनिया भले चलू आज। मीठा नाई खातू, नहीं मारी हमका मीठा नाई खातू, तो का लेके चली? तो हम मीठा नाई खाई तो भला देसी गुड़वा खिया तू गाँव का। तो देसी गुड़वा नाई मीठा रहता है? नाही, देसी गुड़ खाए चाहे ना। तो जाई ले जाई, जा हाँ, कुछ लेके ले आवा। मझिलका भला लेता फायदेमंद होत है ना। गुड़ बहुत फायदेमंद होत है ना दीदी। हाँ, फायदे होत है। सबेरे हम खाए पानी पीत है ना। प्यास बहुत तेज लगी हो। ले छोटका। हाँ, लेके आए। और गर्मी के दिन में ना प्यास बहुत तेज लगी। ई में देसू बा है। अच्छा। और बाजारे के बा, जौन पसंद हो ओके खा। बड़ा बड़वारे भैली बानन गई हो। छोटका ना, ई देहात तो बोआ रहा। उसको तोड़ के दे दीदी दा। है देखा, असत असत गुड़ बा। अरे बाप रे, इतना बड़ा बड़ा बानी है। देहात में ऐसा है, हला। कमाई लेबू? हाँ, रच के खाबे। गुड़ तो रख दे, हम जाए लगब, लेहे जाब ना। चला लेहे जाब, ठीक बा है। हला। तो कहिया जाबू? अब रहब एक आध दुई महीना। बाप रे, का दुई महीना रही, तब तक मरही हमार सब के भट्ठा बैठाई देही। का कहत हो दीदी? कुछ नाहीं कहत हई। कुछ तो कहत हो, मुँह के डुलावत रहो। नाही, कुछ नाही कहत रहे, हम कहा चला ठीक है भाई, आई हो का 2 महीना रहबू, तो हमार सबे कुछ कुछ हेल्प कइ देबू ना कामे में। अब हम गाँव काम थोड़ी करबे, गाँव में आई आराम करे, काम करे आए है तू। अरे नाही छोटका, कुछ कुछ काम कइ लेबू तो कुछ तोहरो शरीर के तोहरे जवन बा आराम मिला जाए, वहाँ बैठे बैठे अपन खात पियत रहो, देखत हो कितना चौचक होइ गई है उ। चला हल्का फुल्का घरे में काम कइ देबै, अब हम बहरे थोड़ी जाब। हम सबे करत करत देखत हऊ झुराई गई है, कुछ भर नहीं बा है। हाँ? छोटका हो। का दीदी? दाना पानी खेते में कब भवा ना जानू, खेतवा जैसे ऊसर होइ गवा। तोहरे खेते में अधिया दइ गई रहू ना, तोहरे खेते में एक ने दाना नाई भवा रहा, ऐसा गोहूँ नाई भवा, इतना पानी बरसा, इतना पानी बरसा ना, पानी बरसत बरसत पूरी हलरई लगा खेत। एको पैदा नहीं भवा। एको पैदा तोहरे खेते में नहीं भवा। अब का करी, हम सबे बहुत ही रोवा। बहुत रोवा पतियाबुन छोटका ना, एक्का नाय हमसे सबसे रोआई के मारी रह न जाए। रोज खरीदत है तो रोज खात है हम सभे। जानो एक्का दाना नाई भवा, दाना पानी कुछ नाही भवा। खरीद के खात हो दीदी? तब। पूछ ला दीदी से बड़की, का हम झूठ बोलत है का? सही कहत है। अब देखत है ना, जौन बताऊ वही जाना। अभी आई हैं खोजे परी। अब हमार सब तो काम कुल चौपट किहीं। दुनो मिला रहे, मिल बटुर के कई के, अब बेच देत रहे, खोच देत रहे। कहो दीदी, हरिया में का तू बतियात बोलत हऊ? कुछ ना, वो तो ये कहत रहे, छोटका आयन है, बेगिया झोलवा ला चली घरे में धइ दे जानू। अच्छा, तो दुनो जने के साड़ी ले आई है। साड़ी ले आई है वो? हाँ, ला। का करे साड़ी लेके आऊ है? ला लिया दिहा, अब आवत है शहर से, त हम का के सड़िया दे दी तो सबन के। आपन पहिरे नहीं नौसर है, तो अपन पहिरे ओढ़ा जानू, साड़ी ओढ़ी। चला ठीक बा, तब ला यही दीदी धई दे। कै ठे लियाई है? हाँ, दू ठे लेके आई है। चला ठीक बा, चला जवन समझ में आए तवन किहिन ना। ला ये धई दे। धई दे। धई दे। धई दे। हे, हे, तो आप बेगियो ले जाई। धई दे बेगियो। तो ये जानू, ले जाए अंदर आराम आराम करें, ट्रेन से आई हैं, थकी ओकी हैं। चला तब से बतियाई लें, करही आराम। लइगन धोती कपड़ा जानू, लइ आई रहू, लइगन अंदर धारी, धारी ओरम लइगन धारा, तब। अब तू खाए पी ले। खाना बना दीदी? अब देखी मझिलका बनवत रहे, हम तो बनउबे नाही करे, का बने हन, का नाही। तू जा धरा किला तू। चलो आराम के लिए, ट्रेन में सोई नहीं, सही से नींद आवत है। हाँ? ट्रेनिया में जा, सही से नहीं सोई ना, नींद आवत है। जा देखी तो मझिलका केहर गए। मझिलका, ए मझिलका। का दीदी? आई हैं, साड़ी धोती देखावत हैं। फुसलावइ आई हैं साड़ी धोती धइ के। अब बतावा कौन खाना पूछत हैं, का बनाए हऊ, कुछ बनाए हऊ? खाना बनाए रहे का, मोल के लेके खात है, जब कही कह दूँ मोल के लेके उसे खात है, चूँकि अब खाना नहीं बा है। गोहूँ चाउर, उनसे जब पूछी ना, पूछी तो कह दू कि तोहसे पूछी ना, तू कह दू कुछ नहीं होत है, हमसे पूछी, हम कह दे कुछ नहीं होत है। कह दे बजड़ी के कोचा, उहे बजड़ी छोड़ के धरे रे पुरान, उहे के रोटी पोई थे, हमारी मझिलका कोचा पोवत है। सब्जी वब्जी बनवत ना है, कुछ निकनेवर बनाऊ जिन। कुछ न बनाऊ है। कुछ न बनाऊ, जौने ये भाग गए। हाँ, कौनो कौनो जुगाड़ होए कि जितना जल्दी होए उतना जल्दी ये भाग गए। अच्छा, सोई ही रोज ऐसे ही। हाँ, ये सोई ही। सोवत हैं, बता कह दिया ना। अब हम कुछ करब ना, इतना बहुत करत करत थक गई है, तो हम करू बल भर हमहू किहा। अब उनके कह दे, अपन जाई गोबर काढ़े, दुआर आंगन बटोरे, जाई हरियर ओथा करे, कह दे जाई बोलावा जौन बा सोई भई वहीं, कह दे जाए गोबर काढ़े लियावे। जाई। तो का बनाऊ, कहीं है जाई, जाए आलू के जूस भर बनाई दू ओकर ना, टमाटर उमाटर जौन कुल रखा, कुछ मत डालू। आलू टमाटर के सब्जी उब्जी, वीआईपी खाना बनाऊ जी। ना बनउबे। नहीं, सुखई बनाई बनाई देबई ने, जौन बा जवा बथुआ कोथा खाना ना, जे भाग जाई यहाँ से। ना जान जाई, केने बढ़िया बढ़िया खात हई ने। तब। जान जाई, जने भाग गई यहाँ से बाहर, तब हमसे अपन बेचब कोचब, ऐसन बा है, उन्हें बोलाई, बोलाई दे, सोवत हन बोलाई, अब जाए गोबर बा है और तुहू बतावा हमहू। जाए गोबर बा उठावे, जाए हरियर खेते में से लेके आवे, छुल छल के। तो ऐसन बा बोलाई, और हम कह दे हमार तबीयत नहीं सही बा है, और तू कह दे हम बड़ सियान है, हम कुछ करबे नहीं करी, तो मझिलकी कुल करत रही, जा तू गोबर उठाई दे तू। छोटका हऊ? ए छोटका। का दीदी? अरे आवा, अब सोया रहबू? नींद लगी रही बड़ा तेज, का हवे? आवा यार, कई दिना के आई हऊ, आवा। आवत है। सोई है। का दीदी? कहत रहे कि मझिलकी का तबियत नाहीं सही बा। तबियत नाहीं सही दीदी का? नाहीं। तबियत नाहीं सही बा, जा तू खेतवा में से हरियर तगाड़ी उपारे आउ तू। हरियर उपारे जाए? तो का करबू, उपार ल, हरियरवा उपार ल, आ उपार के आवत देखा भैंसिया के तरवा, गैया के गोबर ओबर होई, ओके कुल उठाए के काँच कूच के धई के, जानू। हम गई रहे हरियर उपार के लइके आए हैं, कम होए हरियरवा, जा तू तोहूँ उपारे आउ तू थोड़ थार, सोगड़ाई जात है। चलो ठीक बा, अच्छा जात है। जा। जाए उपार ली भैया, सब आए गए हैं तो काम लगाए हैं। हरियर उपारे। जाइए ना, का करही? चली उपार ले घास वास। दीदी यार कहिन जा घास उपार ला, जना हम उपारे नाहीं है। हमके दुनो जनी अजमावत हैं। हम करे नाहीं है का, कुल कइ लेब हम। दीदी यार हमके अजमावत हैं। सोचत हैं छोटकी ना कइ पाए। हम कुल काम कइ लेबै। चली उपार ले है। अब चलत ही लइके। गोबर कसन न उठउबे। का? दीदी, ला घास उपार के लइके आवा, आप कहाँ रखी? अरे छोटका, काई घसिया हम पचे खाबै लइके आई हऊ? या घरवा में लइके चली आऊ है। हम जान नहीं कहाँ रखा था, पूछत है। जानू, मझिलका शहर कहन का जाने, लइ जाके कटाकली धइ दे। कटाकली के जहाँ काँटा मरात है। अच्छा। भैंस खात है। उन्हा जरा झुरा जाए। ठीक। और ना, एके धइ के, और भैंस आगे होए, और गोबर ओबर काढ़े ओढ़ी लेहू। गोबर उठाऊ अब? हाँ, गोबर उठाई लेहू। चलो ठीक बा, अच्छा। ये नहीं, हमसे भगाए के तब छोड़। देख। ओने खूब अघवावत है जा। खूब हैरान करे, जहिया वो भागन। भागन, ये हमसे लहाए है। जाए बेचे रोज घास उपरवाओ खेते में। रोज घास उपारे, रोज हरियर उपारे। गोबर काढ़े कहे है। अरे तू काढ़े के हम कहे पाथू दे। पाथे जाए जी, पाथे जाए, कम से कम नहीं। अब कुल करवा जौने से कबो करे त है नहीं। नहीं। अब ये शहर जा तुरंत भागी, दू चार दिन देखो टिकी ही ना। हाँ, ऐसा करे ना, तुरंत भागे। और सुनत रहे ना, हाँ। कजनी कैसे कहत रहे कि हम 3-4 साल जाबे न करबे। 3-4 साल न जाई? हाँ। आय छोटका, मझिलका, तब कैसे हमार सबको बेचब खोचब लहे? अब यही तो नहीं समझ में आवत है, कुछ कुछ जुगाड़ इन्हें करे संगे करे के पड़े। करे के पड़े ना। हाँ, करे के पड़े। और दूसरे संगे बतियाए न पावे, अगल बगल। हाँ, टोला पड़ोसी में जाए न पावे। भर देही। भर देही। सब बेचबुआ खोचबुआ सबके आँख होत ना। और टोला पड़ोसी बताई देही। बताई देही। अब ये तो जानत नाहीं है छोटका। नहीं। जा देखा गई हन गोबरा के करत का है, कब हम करे हैं न, देखा किहा होता कि नहीं, जा। अच्छा, जाई देख। हमहो देखी लम्बे से ता। चलो देखी आई। ए, छी, हम कबो गोबर उठाए ना आए रहे। का करी, उठावे पड़बे करे। अरे, ई तो पूछिया तो मारे ना। दीदी हन मैं अजमावत हन, सोचत हन कई ना पाए, हम तो कई लेब कुल। हम कह रहे घास छिले के पड़ोसन हमके बतावत रही कि माल सरसों गेहूं भवारा बेचिन है, और हमसे छुपावत हन, बतावत ना हन सबन। जानत नहीं का कुल जानत है इनका दोनों के। चल ठीक है, रख दे। दीदी हरा ना मैं अजमावत हन, कुल दिन छोटकी काम ना कई पाए, हम तो कुल कई लेत है, कुल कऊ लेबै हम। और जितने काम करते उतने हमार शरीरिया हल्का हो जाता है। छोटका हो? का दीदी? गोबर काढ़ गऊ? हाँ। रहा तो गोबर मत काढ़े, हम काढ़बै। जा तू दुआर बटोर देते हो, छुट्टा बर्तन माजे के बा है। चलो ठीक बा, जात हम कई लेब का, कुल काम कर लेब हम। हाँ, जा छुट्टा माज दे है, दुआर बटोर दे है। ठीक बा है। रहा दे हम गोबर काढ़ लेत है। कहीं ना दुआर बटोर दो, चली दुआर बटोर लेत है। सोचा भी हम कुछ कई ना पाबे, हम कुल कई लेब, लेकिन जाब ना यहाँ से। उनका सब लोग देखी थे का करत जाती। बटोर। खूब काम करत हैं, खूब करत हैं, उनके थकई मारत हैं। कहो दीदी, जेतना कमवा हम सभे करत हई, इतना भारी ओकर शरीर बा है, ओके तो कुछ पता ही नहीं चलता, कमवा कुल कमवा किहे जाता है। इनका ई तो बात सही कहू। हाँ? फटाफट कई लेता, घासे काट के घासे दौड़ गई, एक तगाड़ी काट के उपार के लेके आई, गोबर का ओके गई, गोबर भरई लगी, दुआर आंगन दुआर हो गई बटोर ले। कुल कमवा कई लेता है। कुल कमवा कई लेता है। अब ई बा हम कहा खूब मेहनत परे कि जबूर परे, ई फटाफट कुल कमवा कई लेता है। मेहनत परे तो जौन बा भाग जाए, और कुल कमवा कई लेता, भगतई नहीं बा है। अब कवन उपाय होई, कुछ समझ में नहीं आवत है। अब कवन उपाय होई मझिलका, ई छोटकी जाला कुल काम का ऐसा बना, ई शहर में खाए पिए एकदम चौचक बा है। तब बरियार बा, देखत हो कितना बरियार बा। अपने मन के काजू बादाम छाड़ा मुनक्का शहर में खात है। हाँ, हम त कुली अजमावत गए। और कहो दीदी, दीदी, धान भवा रहा, बेचे रहे, झुमका बनवाए रहे। हम कहा गोहूँ बेचब, त ओकर जौन बा पेटी बनवाई लेबै, सोने के सकरी बनवाई लेबै। और जौन ई आई गई बा, लहाना ही नहीं बैठा था, कैसे बेचाई, कैसे का होई? उ जाए के नाम ही नहीं लेता, कैसे बनवाई? इहे तो काम गड़बड़ाए बा है, अब जाबो न करे लगत है। अब ओसे झूठ बोलत जात है हम सब कि तोहरे खेते में कुछ होबे नहीं करतै। होबे नहीं करतै। और उही के खेते में सारा चीज होत है। होत है, और जान न जाए। चला जान जाए, का करे, कह देबे कि तोहरे खेते में होता ही नहीं भाई। का होई तब? अभी ना जाए जानू। हाँ। जाए हम माजे धोवे, जाए अपन माजे धोवे। और चला जाई गई हन माजे, माजे दहर, माज के अब यही, तब उन्हें फिर काका के काम में दिखाए न, कहते जा करे अपन। का दीदी, जितना तुझसे बात करे ना, हम कुल सुना है। तात हम चालबाजी ना, हम कुल जान गए। इतना तो सुन था करत गई हो। का सुनू है? जौन बतियात गए रहो, तू सब वही सुना। जितना तू सब बतियात रहू ना, हम कुल सुना है, पीछे खड़ी रहे। तू सब सोचत हूँ ना, छोटकी कुछ जानत नहीं, हम कुल जानत है तात सबन के चालबाजी। छोटकी तो सुनी ले ही। का सुनू, हम सबे का बतियात रहे, हम सबे अपने नैहरे के चर्चा उठाए रहे। और मोरे बहिनिया के देवरान जौन भाई अलगे होई बिदा कहत है, खेत कियारी कहत है, बटवाई लिखा कैले, ओकर चर्चा भवा रहा ना दीदी। हमार कनवा फूटा नाई बा, हम सुना कुल अपने काने। तोहार नाई चर्चा भवा रहा, जानू कि नहीं? इतना बड़ा झूठ मत बोलो, जानू दीदी। हमरे बहिनी के देवरान अलगे होत है, कहत हमार हिस्सा बांट दे, हमार हे कह दे, हो कह दे, परदेस से आई रे, पर घरे रहबे नहीं करता, कुछ करबे नहीं करता, घरे आवत है, करे के पड़त है, भारी पड़त है, वही कहत हमार बंटवाई बांट दे है। हम सब उहाँ के चर्चा करे रहे। अच्छा, का तू छोटकी खेते में कुल भरा बेचान है, हम सुना नहीं। तब बन्नी छोटकी हो ना? ज्यादा तब तू बोलत अलगे करे भी रहे बिना तैयार हो दीदी। हाँ। अब हम बतियात है तो तुरंत के चक्कर पकड़ देख नहीं सकत रहू। हम देखा नहीं जानू मझिलका। हाँ, हम नहीं ध्यान दिया जौन बा है। हम देखत होई ना, हम बताई कि आज के बताई नहीं सकिन है। हम चक्कर पकड़ देखत तो भगवान को ऊपर से देखत है ना, उन्हीं भेजे न, हम तो हम सुनबे करा है। तू चाल चलत जात हऊ, जितना खेत कियारी बाटे, गेहूं चाउर बा, कुल मारा लगावे, बांटत जा। कैसन छोटका तू बोलत हऊ हो? इतना दिना इतना बढ़िया रहू, अब चली अलगाई, का अलगाई भवा है, ये न रह का अलगाई? हम तो बढ़िया से रहे, तू सबन कैसन करत जात हऊ हमरे संगे? हम सब का करत हई, कुछ नहीं करत हई। नाही भवा रहा, कहत हई नाही भवा रहा, पानी बरसा रहा, कुल बही बिलाई गवा। तब ना भवा रहा, झूठ कमी बोला करा झूठ बोलत हई। छोटकी दीदी कितना झूठ बोलत ही। इतना झूठ नहीं बोलत हई। हाँ। बोलत ही। अब देखा, मझिलका ई माने न छोटकी, तब चला दुनो जनी के ओकर खेत अलगाए के अपन लई ले जाई, अपन चाहे जोतई बोवे, चाहे रहाई, चाहे बम्बई जाए, चाहे अधिया आदमी। जब ये बम्बई जाही, दे देही, टोला पड़ोसी के देही अधिया जौन भाई, अउ का हमें से तो होई देही का? हम चाहे जेके देही, तो हमार खेत कियारी को अलगावा ना। हाँ, तो तू जाए अपन अलगाई ले, जा डोरी लेके नाप ले, अपन अलगाई ले, हमसे सही नहीं मतलब। जाए दे दीदी, कह दे अपन जाए अलगाई ले। हाँ, अपन दूसरे का अधिया दे, भला वो आधा थमे दे, दुश्मन तरच्चू नहीं दे जा तू। ना तो जा, जा अपन अलगाई ले, जा। ऊपर से आई है तो काम करवा जात हो। नाही तो काम ना करबू, बैठ के खाबू ने। त हमार दाना बेचत हऊ, ओकर पैसा के लेता? तू ही सब लेत हऊ ना। 20,000, 20 लाख के सब बेचान रहा। अरे बापा रे, 20 लाख के बेचत गई रहे। नाही, 20,000 के। कान हवा कि कनक हवा छोटकी के? 20,000 के बेचान रहा। ये कहवा तब गप्पा से सुन ले। 20 लाख का ही हो, 20 लाख रच के रुपया होत है का? त हम सुनत नाही का? हमार कनवा फूटा नाही बा है। ये दीदी, हम बहुत तेज सुनी थे। लाख रुपया अपने खतवा में रखे है, जाई दे। हाँ। कुल दे चला तो हम तो सुन के बताऊ। चला जा, जा, जा यहाँ से हटे, हटे, हटे जा। काहे जाई, ना जाबे। पहले चला कुल बाटा खेत के अलगावा। चल, एक नाप दे हो। चलो, चलो। नाप दे। चलो, नाप दे, लठवा कहाँ बा है? और गेहूं चाउर कुल अब बाटा। हे, लठवा ये तरमा बा है। हम बेचब। लाठा, लाठा तीन पूरा कइ के बांट दे। तब चलो, बांट। अब पैसा दे, जब बेच दे, पैसा ले, पैसा। पैसा का लेबू? देब ना। एक करे हो का आई हो, पैसा लेबू? खेत ना पाई जाए, अपन चलो। जाबू नापबू कि जाई नापी? चला, चल, फिर ना तो बेईमानी कर ले जाबू। चल। हाँ, तो हम सब मनवा रहब ना का? चलो। चल, आवे। चला, खेत नापि गवा बा है, तीनों जनी खेत बराबर बराबर कइ दिहे, तो छोटकी उ धान बा, तो चल, अब खुशी होइ जाऊ ना? हाँ, खुशी होइ गए। चला, ठीक बा, चाहे अपन जोता बोवा, चाहे परदेस जा, चाहे घरे रह, अब हमसे मतलब तोहसे नहीं बा है। हाँ, हम सबे दुनू मिला एक में रहबे, तोहसे नहीं मतलब ठीक बा, ठीक बा। हाँ, जा तू। हमो से मतलब नहीं तोहसे। जा तू, जा। चला। दीदी, का? यहाँ आवा। का? त अइसन करी, जवन सरसैया पड़ोसी के यहाँ सब तेलवा लगी रहे, धरे रहे, सिरकवा धरे रहे, जाई ओके उठाई लियाई, और जब भूसवा में सरसैया गाड़े रहे, चली ओके उसे उठाई लियाई, पेराई उराई ले जाई। जा। हाँ? जा, सही कहत हऊ। ले ले, ले, जाई। अलगे होया नहीं। हाँ, जाई दे, जाई सरसैया, जाई तेलवा उनका लड़केवा रहा, जाई देखी ले आई। जा। ए दीदी, का? जवन है तेलवा है नाई रहे ओकरे घर में पड़ोसनिया के। हाँ? कुल ओहने पूरी कथा कथा 2 महीना बीत गवा, हम का जानी तू जवन बाहर लेके जाबू, और वो कुल बनाई खाई मतलब ना। सिरकवा खाई ना? सिरकवा कुल खाई नाई। आय मोरी माई रे, कोहो हम छोटकी के मारी सिरका चोराई दिहा, छोटकी के मारी तेल एक गैलन चोराई दिहा, बतावा, उ खाई लेगे पड़ोसिनिया। हाँ, जा दे रकटाऊ, खाए हन, खाए रहा दे। चला, एक बोरिया सरसैया जौन भुसवा में गाड़े है, चला, ओके देख ले जाई। ओके निकाल ले जाई ना, कम से कम। हाँ, कम से कम ओके निकाल। तब। चला, तेरे भुसवा में तो निकाल ले जाई, अब तो सोई बा छोटकी अब। तब चल रहा। आओ। चली भला तेलवा रहा जवन बा है, का बोलत, निकाल ले सरसैया। हाँ, तेल तो खाया ना है पड़ोसनिया। सरसैया निकाल ले, लई आई, बतावा, छोटकी के मारी धरे, सब तो अलगा भई हैं। चली देखी त, देखी ठीक ठाक बा कि नाही, ले चली झुरई बने। आई मोरी माई रे, ई त कुल सरसैया मझिलका हऊ। ए मझिलका। का दीदी? अरे मझिलका, छोटका के मारी सरसों चोराई गवा, कुल सिताई के सर गवा। ई कुल भूसा भूसी होइ गवा। हाँ, मोरी माई रे, का हमरे दल्ला रे, अपने छोटकी के नाई दिहा, कुल सरसों सर गवा। जाई देब, का करबू, सर गया, जाई देब, का चला करबू? आवा, चली चुमार के जाई दे के ही। जाई। जाए सारा फेंक दो के हरिया चला दे, जाए सारे फेंक दो, हर चलाओ चली। चली घरे के ताली भर देई। हम जात हई अपन परदेस, अपन खेत कियारी जितना रहा। अरे छोटकी, छोटकी, सुन, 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 छोटकी। हम अपन खेत कियारी। ए छोटकी, सुन। अरे मोर छोटकी, सुन, काहे ते परदेस जाते, हमरे तलिया काहे फटे छोटकी? हमने उठा बैठा का छोटकी, सुन। दीदी, हमें भराई दे ताली, हम जाते नाही परदेस में। छोटका, सुना, हम चल, हम नाही रहत रहत, हमने ओलरत बैठत रहे घर में ना। अपने घरे ओलरू बैठू। नाही छोटका, सुना रचका, सुना, मत भरा, दुना खोल दे छोटका। कितना जबरी करत हो दीदी, भरे दे हमके। त हम जे हई ना तोरे घरवा के देखभाल करब ना। त अलगे हऊ ना। त अलगे हई त का हुआ छोटका, रहाई दे, कहाँ बैठब, कितना तावत है घर में बैठाई दे। तू आपन घर दुआर देखा, हम आपन देखब, अरे हटा। छोटका, सुना छोटका, रुकी रहे छोटका, रहाई दे छोटका। हट जा, हट जा, जा हटा। आई ने बड़की, इतना हमरे संग चाल चलत गई ना, अबे का छोटका, दे दे चबिया घरवा, रहबै, मेहमान रही हूँ। तब नाही देखिन छोटकी, छोट बाटे जाए दे का काम करवाई। ओकर कुल हमरे खेते में दाना भवा कुल बेच बेच अपने सब पैसा रख लेत हइन। अब भाई बनत हइन छोटकी छोटकी करे हइन। एको देब ना, तलियो नहीं भराता है हो। चल। अपन खेत कियारी कुल दे दिया पड़ोसन के, अधिया पड़ोसन जितना दाना होए बेचही, आधा पैसा हमके देही, अपन खाता में लगाई देही, हम अउबे न करब घरे। दोनों घर के ताली भर दिया, अब चलत हई, जात हई हम अपन। मझिलका। का दीदी? गई रे छोटकी, ताली बहुत रोकत रहे, ताली दुनो घरे भर के जात बाहर। बाहर जाता है? ताज बार देस ताली हमके झटकार देस, कहीं हट जाए, चली जाए, हम चली आवा रुकते की। हे छोटकी जात है। छोटका? जात है दीदी। कहाँ जात है छोटका? जात है अपन परदेस, और कहाँ जात है? नाही छोटका। अरे छोटका, हमन से बहुत भारी गलती हुई। गलती हुई छोटका, माफ कर दे छोटका। छोटका। जवन किहा तवन किहा, भल किहा, हम अब ऐसा ना करब छोटका। क्या तोरा गोड़े गिर ले। ना दीदी, ऐसे मत करा। हाँ। रहा बड़ी हो, अच्छा ना लगता है। जब बहुत कुछ जवन बा तोहरा संगे बहुत बहुत भारी गलती बेचत गए, खोचत गए, चोराए है, उठा करे है, पैसा रखे। बहुत गलती किहा। अब ऐसे ना करत जाबू ना? नाही, अब ऐसे ना करबै। छोटका, चाहे तू रह, चाहे अब जैसे रह, जैसे कहबू वैसे रहबै। सरसों रहा, ओके धरे तहार मारी छोटका, झूठ न बोली सर गया। तेल परोसी तोहरे मारी चोराए रहे, ओके कुल खाए डाली न, बहुत भारी गलती। देखा, जौन हमरे से तो कहत रहो, तो तोहरे समय उल्टा हो गया, तोहरे समय साथे। हाँ, छोटका, बहुत उल्टा हो छोटका। ला, अच्छा दीदी, चाबी, अपन घर दुआर में रहू, हम जात है। छोटका, खबर लूहू ना। हाँ, ठीक बा। खबर लूहू, अब ना करा छोटका गलती। अब ऐसन मत करत जाऊ, अपन कायदे से दुनो जनी रहत जाऊ। तब के के खेतवा दिया दे देबू? पड़ोसन के दे, चला हम उनसे कह देबे फोने पे, तो सब दे देही। अच्छा, हमने बोल। चला, ठीक हाँ, बा। तुम बोल। चला, हम माफ कर देबू। चला दीदी, ठीक बा, बढ़ाऊ ऐसे हाथ मत जोड़ा। चला, ठीक बा। हम ऐसे नहीं है। चला, ठीक बा। चला, हम जात है, तब से अपन कायदे से रहत जाऊ। चला, ठीक बा, जा। घर दुआर देखत जाऊ। चला, ठीक बा। ठीक बा है। जा, फोन कइ दहू। ठीक बा, जात है। जा, फोन उन कइ दहू। चल, अच्छा, चल, हम चली, जानो छोटकी माँ चली गई।